हेलो, हाँ कल्लू, का कहत हौ? का भई? बियाह कइ लिहौ? अरे कैसे बियाह कइ लिहे रे दहिजरी के पूत, कैसे कइ लिहे बियाह? यहाँ हम तोर बियाह हुआ देखे रहन, लड़के वड़के देखे आए रहन कि आइबे तो तय तमाम कइ जाते, तो कैसे बियाह कइ लिहे रे? का कहत हौ? अब्बे बनाई थे नीक नीक खाना पकवान, बहुत पूछ के बियाहवे किया जौन तुहे कहि दी पकवान बनाई नीक नीक धइ दिया। नाई बनाइब। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे। तोरे वापस बताई दी। ठीक। और? अच्छा ठीक है, लइके आओ, देखी कौन मेर पतोह लइके आवत है, हमें कही थी तू। चलो ठीक बा, लइके आओ, देखी थे। तब बताई थे ना, नीक होई दहिजरी पूत, तब तुहे हम बताई। जौन अपने मन के बियाह करे हुए ना, और ना नीक संस्कारी ठहरी, तब तुहे बताई वही लागे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, दखिनाही, तनी हियाँ आ तो। का हो ललका, का बोलावत ही? का हो ललका जिज्जी, कवन जरूरी काम लागत है खड़ी दुपहरिया में? अब का बताई बड़की जिज्जी, अब बतावे लायक तो नाई है, लेकिन बतावे तो परी। अकेले हम काव कइ लियब? कलुआ दहिजरी के पूत फोन किया रहा, कहत रहा, "अम्मा, हम बियाह कइ लिहन है, अब हम लइके आए थे दुल्हनिया का घरे।" अब हम बताओ इनके वापस कैसे कही? आए, अब हजार हजार गारी सुनइहैं, अब इन्हें जौन सुनइहैं जौन अलगे से हमहू कोई मइहाँ समेटिहैं। अब का करी हम बड़की जिज्जी, लइके आवत है तो कुछ ना कुछ तो तैयारी करे के परी कि नाई करे के परी। चलो कुछ बताओ, हम तो जानित वानित नहीं कैसे काम करे के है। चलो बताओ काऊ काऊ करी। अब लइके आई तो ऐसे थोड़ी दुल्हन बहुरिया घर में प्रवेश करवाई दिए। आई जाओ ललका, का जाने का ओकरे दिमाग में बैठी गए कि हियाँ दिन भर रहत रहा तो फुलगेना से बिजी रहत रहा, अब हुआँ चला गए तब पता नहीं कौन लड़की ओका मिल गई, का जाने कौन मेर के कि हो बियाह करी दादा। बताओ ले हाल। ललका जिज्जी हो, ज्यादा टेंशन वेंशन ना लियो। बियाह त कई लीस बा, अब लइके आवत बा, त तनी तैयारी वैयारी करो। कल्लू के बप्पा के बताई दियो, आ नाही त जानत हो, अब आई चार मनई जुटिहैं, त वही मइहाँ बोले लगिहैं त नीक नाई लागी। आ जानत हो, अब फुलगेनऊ आई ना, तब अब ना बताई कल्लू का। जौन ओकर बिना पूछे बियाह कइके आवत रहे, हियाँ वैसे चक्कर चलावत रहे, आ हुआँ गए है बियाह कहीं ना दूसरे से। अरे काव बताई हमार जिज्जी, अरे हम काव बताई, अब हमरे कुछ समझ में नाई आवत है। आ हियाँ हमन जबान दिए रहन, आए रहे देखे, आ लड़का पसंद कइके गए रहे, खाली लड़किया देखे जाए के रहा। आ यह दहिजरी के पुतहु, यह जाने होई तेने हम कमाही के न भेजित। आ गए पैसा वैसा कमाए, आ गए वहीं बियाह हुआ कइ लेन। अब हम काव कही हमारे जिज्जी, काव कही, कुछ समझ में नाई आवत है। अब काव कहबू ललका, जौन हुए के रहा तो होई गा है। क्या काम करो और लाओ कुल तनी तैयारी वैयारी करा जाए, देखो उते होई। लाओ तनी रंग वंग घोर के धरो, आ तीन चार ठो ढकिया मांग लाओ, वहीं गोड़वा धराओ परी अंदरवा जाए खैती। तो तनी कुल व्यवस्था व्यवस्था करो, आरती वारती की तैयारी करो, दुल्हनिया का आरती उतारे के परी। अम्मा, ए अम्मा, हम आई गएन। ये देखो, तोहार पतोहिया लइके आई गएन, देखा। केतना नीक पतोह लाए ना, देख के तो बड़ा खुश हो जाबू। अरे हाय रे मोरी मैया, ई कवन मेर के मेहरारू लइके आए है रे? आय, हाय रे दादा, ई काव पहिरी के आए ही बपई? अब्बे से देखी चार मनई गाँव का तब काव कहिहैं, बाप रे बाप। अब्बे कहिहैं ई कलुआ कवन मेर मेहरारू लइके आई, न करे संस्कार है तनिको भर। आ देख लियो, शादी करे हो कि उठाए के लइके आए है? न मांगे में सेनुर है, न माथे में बिंदी है, न हाथे में चूड़िया है, न गोड़े में पायल बिछुआ है, आ न साड़ी वाड़ी पहिनाए हो। आई का उघार उघार कपड़ा पहिरा के लइके आए, पूरा गोड़ देखात है। आय? वह हम काव समझाई दे दई। अरे अम्मा, ये मुंबई फैशन हुआ है, वह सब ऐसे पहिरत हैं। ए जाओ कल्लू, ई गाँव हुआ, शहर नाई हुए कि चाहे जौन मेर तो चाहे जैसा लइका चलाओ। आ ई मेर कपड़ा पहिनाए हो छोट छोट, अब चार मनई गाँव छोड़ देख लिए हैं तो कितना भारी बेइज्जती हुई। बताओ दादा, आय, आई है मेर पतोह लइके आए, अरे कुछ नहीं तो सोचे समझे के रहा कि गाँव जाई थे। आ कलुआ, कम से कम तोका तो सोचे के रहा कि शहर नाई हुए भैया, गाँव हुए। आ इनके माई दादा कुछ नाई इन्हें सिखाई ना, तब तोका तो तोर माई दादा सिखाए रहे कि संस्कार का हुए थे। आंटी जी, स्टॉप। क्या आप लोग मुझ पे चिल्लाए जा रही हैं? जब से आई हूँ, देख रही हूँ, सब लोग मुझ पे कमियां ही निकाल रही हैं। अरे, मेरा पहनावा ऐसा ही है, तो मैं क्या करूँ? मेरे यहाँ सब लोग ऐसे ही पहनते हैं, चाहे बहू हो, चाहे बेटी हो, तो मैंने भी ऐसे पहन रखा है। आप लोग क्या प्रॉब्लम है? हाय रे मोरी मैया, हाय देखो, मैं सटे पटक कहा दी। अरे, हम सटे पटक ना कहता है, सट तोर माई सटे, तोर दादा सटे, तोर बहिन सटे, तोर भाई सटे, तोर भौजाई सटे, तोर गाँव सटे, तोर जवार सटे, तोर खानदान सटे। आ ते हमें सटे पटक ना कहे, जा कोई अपने सास का सटे पटक कहे। हम तोर सास नहीं हुई, हम गाँव से आए हैं, वो बुलाई गए हैं, ठीक है? जा बता, सासू बैठी हैं इस ललका जीजी, और नहीं सटे पटक कहे, हमें ना कहे, समझ में आए? अरे का दखिना चाची, तू मेरे मेहरारू पर भड़की हो? हाय देखो दादा, आजन से जबान लड़ावत ही सबसे, तो ये गवा चली के काव करी बपई। अरे दादा हो। ए का भा ललकी, का भा रे, बेहोश होइ गई? देखिए कल्लू जी, मम्मी जी बेहोश हो गई मेरी बातें सुनकर। चलो इनको उठाओ जल्दी से, दवा ववा लेकर आओ।